का बताई, आज बड़ी तेज का मूड़ पिरात बा, समझी में नहीं आत है का करी। राम जाने फाटा जात बा मुड़वा एकदम से ती हमार। अरे जीजी, जब मुड़वा फाटा जात बा, चली जाती दवाई ले आवती, बिना दवाई के मूड़ ठिकाई जाई दादा? आज के उ जमाना नाई बा, तेल पानी धई लियो, दवाई लियो, ठीक होई जाए। अब कुल दर दवाई पहिया लागू होई गए, मूड़ पिराए, उल्टी हुए, दस्त आवे, कुछ भी दिक्कत हुआ, दवाई लियो। गए रहन बहिनी, डॉक्टरवा दहिजरी पूत मरी गया, अइले नाई रहा। नहीं तब छोट भरे गाँव में एक ठो मेडिकल किहा बाय, अब कितना जाई, टैक्सी वैक्सी बुक करी, तब जाई बाजार से लइके आई। हमरे यहाँ से जानती हूँ, काना मार्केटिया कम से कम 10 किलोमीटर दूर होई बहिनी, जाए की हिम्मत नाई परत है, का करी? चला जीजी, हमरे घर एक ठो दर्द के गोली धरा बा, दे दिए थे, वो खाई लिहू। अरे मोरी मैया रे, अरे दखिनहिया, हे दिया, हरिया दिया खाती है। अरे दादा, केतना हरियर हरियर गोभिया एकदम से ती, केकर खेतवा हुए, तो बंद गोभिया खूब बनते जात बा, केतना सुंदर सुंदर के देखत है, केतना सुंदर देखे में लागत बा। आ जब ई एतना कुल के फरी और बिकाई तो केतना पैसा वाली होई जइहें जेकर खेतवा हुए, तोका कुछ पता है केकर हुए? अरे जीजी, तू नाई जनती जौने मनई क हुए दादा, अरे जानी पाई ना, हजार हजार गारी दी, ऊपर से मरबऊ करी। अरे बड़की जिज्जी क हुआ, बड़की जिज्जी का। अच्छा दखिनहिया, एक ठो बात बता, ई मोटकनी भैंसिया का डालत ही खेतवा में रे? कवन खाद डालत ही, कौने हाथे से बैठावत ही, जौन एतना सुंदर सुंदर के खेतिया हुअत है? आ जान पर जैसा कतना सुंदर लागत है राम जाने, अतना सुंदर तो हमरे लोग के खेते में कभऊ नाई। धान, गेहूं, गोभी, आलू अतना नीक तो कभऊ नाई भवा है। जब हुआ तो कुछ ना कुछ गड़बड़ होई जाई। हाँ। अरे जीजी, चूरी जात ही, यहीं चूरी जात ही, तू नाई जनती हूँ। बड़ी मेहनत करे के परत है, दिन रात यहीं बिजी रहत ही। सबेरे अइहैं, कुल काम का ना कई के, ओकरे बाद निरइहैं, भौइहैं, बैठइहैं, तब जइहैं, तब नहइहैं, धोइहैं, चाय पानी पीहैं, फिर अइहैं। दिन भर जान ले घूम घुमाई खेतवा में रह जाती ही। तब मने हुई नाई ढंग से, हमरे लोग है लापरवाह मनई। एक दाईं कई लिया, दोबारा देखाई नहीं पर खेत में, त ऐसे थोड़ी खेत बाड़ी चलत है। अयो बड़ी मेहनत करत ही, नया नया जैसे देखिया पूरे डेट किया है, खाद भूसा कुल लाई डाल दी। मगर दखिनहिया कुछ भी हुआ भैया, हमें तो देख के लालिच लागत, दो चार फूल उखाड़े भी ना तो हम जाब ना दखिनहा। और ना हुआ तो तुहूँ दो चार ठो उखाड़ लियो, हमरे वैसे भी साग सब्जी है नहीं, अब मौके से मिल गवा तो लिए चली, तनका साग सब्जी हो जाई। अब यह सैतिया सब्जियाँ नीका लागत है, देखत यह, यह साइड के बंद हुआ भी इतना जबरा, त इनका वह सैतिया केतना नीक होत होई। हे जीजी, चोरी नाई करा जा जीजी, जानत हियो बड़की जीजी जान पइहैं ना तो हमरन का बड़ी बुराई होई जाई। अरे पूरे गांव बेइज्जत कइ दिहैं, नाई जानती तू। हे जीजी, रहा के हमें बाजारी से मोल ले लिया जाई हो। अब ज्यादा सतवंती ना बनाओ, चुपाई मार जवन कहित बा करब। यहाँ वहाँ ताका बड़की जीजी नाई आवा, दो चार फूल उखा लिए या दो तीन होई जाई। कहाँ देखत हैं, घरे बैठे हैं, खात पियत होइहैं, बनावत खात हैं। उखारो जब नाई मानत हियो, अब बताओ ना है ना, जब बड़की जीजी अइहैं तब समझ में आई, जब तो झोटवा उखाड़ उखाड़ के मरिहैं। रही बात तोरे साथे आई तो मजबूर है कि रखावे के पड़ी, ताकत बाटी हर बार तू उखारो। यह फुलम अबही बन्हा नाई है, दूसर फूल देखी, वहाँ जौन बन्हा हुआ वो तूरी। हे भगवान बचायो, कहूँ बड़की जीजी आए ना जाए। ये तो नसीबों का खेल है, कब क्या हुआ इसका काम जाने, राम जाने, राम जाने, राम जाने, राम जाने। अरे भैया, नवरात्रि चलत बाटे, तो तनिका काठू सजन भजन वजन गावत गावत खेते में चली। अब गावत गुनगुना चल दिया खेते बारी में ना, त जानी नाई परत, कमवा आई जात है गावत गुनगुनात, आ का ना है जानी नाई परत। हम बालक नादान माई तोर पूजावो न जानी, हम बालक नादान माई तोर पूजावो न जानी। पूजावत जन मैया मलिया बेटउआ, पूजावत जन मैया मलिया बेटउआ, मलिया बेटउआ हो मलिया बेटउआ, हरवा चढ़ावे दिन रात माई तोर पूजावो न जानी। हम बालक नादान माई तोर पूजावो न जानी। पूजावत जन मैया कहाँ महारा बेटउआ, पूजावत जन मैया महारा बेटउआ, दूधवा चढ़ावे दिन रात माई तोर पूजावो न जानी। हम बालक नादान माई तोर पूजावो न जानी। पूजावत जन मैया। अरे दादा रे, ई तो बड़की जीजी का बजिया सुनात है। आइ गइन का खेतवा मा? अरे दादा, ई जौने के डर रहा, वही भवा। अरे ललका जीजी से कहत कहत थक गए, लेकिन मानी नाई। आ देखा, आइ गइन बड़की जीजी। अब बनी इनका इज्जत, अब ढंग का। अरे हे, हे ललका जीजी, अरे भाग्यो, बड़की जीजी आइ गई। हे ललका जीजी, हे। हमें लागत बा हमरे खेतवा में केहू आई बा का? कवन हुए दादा? का रे दखिनहिया, तै हमरे खेतवा में का करत हे? हैं? का करत हे रे? का लिया आए हमरे खेतवा में तै? अरे जिज्जी, आए रहन घूमे, हरियाली तहरे खेतवा में देखेन ना, बहुत हरियाली रहा, सोचेन जाई देखि, बहुत सुंदर लागत रहा जीजी। और हम कौन काम लागी तोहरे खेतवा में भला भाई? काहे तो हिचकिचाए बोलत है, आय? अरे हकलाई लागे कहिया से, कुछ तो बात बाय, दाल में काला है, का बात है? हाय रे मोरी मैया, ई देखो, ललका भतरा काटत देख लिया। आ हाय हमार निर्बूत करे हो, अबई फुलान नाई ढंग से, आई गई चोरी चमारी करे। आई तब्बई तो दखिनहा हई हे, हे, हे करत रही। रही जाओ भतरा काटो, रही जाओ। हे ललका जीजी हे। का हो रे दखिनहिया, तब से हे हे करे, का भाई? अरे जीजी तनी अगवा देखा अगवा। अरे बाप रे, ई तो मोटकी भैंसिया आई गई। अब है बवाल। का रे ललकी, तोरा लाज हया है तनिको कि नाई? अपने खेत में तो नाई बोई बैठाए पउथिउ, दूसरे खेत में निर्बूत करे आवथिउ, भतरा काटो। रही जा तो जुल्फिया पकड़ उखाड़ी जुल्फा है। अरे जीजी, हाँ, हम गोभिया उखाड़े नाई आए रहन। अरे हम तो देखेन ना कि देखी फुला उला लागत है, से निहुर निहुर ताकत रहन कि मने बनत बा गोभिया कि नाई बनत बा। तो जीजी भाई थोड़ा थोड़ा बनत बा। अरे भतरा काटो, हमें पढ़ाईबू हमें? आए रहे चोटिनियो लोग चोरावे, इ त कहा हमें आई गए ना, अब दू चार फूल लइके चोराए लइके जातिउ, और हुरतिउ बैठ के बनाए के। अब आई हमें पढ़ावे, छुअड़ बना, आज जो छुअड़ दिया बना, तो तोहरन के आदत ऐसे बढ़त चला जाई। अबही वही दिन मारे नहीं है, लेकिन सुधरे वाली तोहरे दुई जनी नाई हो। हिया जीजी, हम कुछू नाई किहेन है, या नहीं ललका जीजी, हमें बहलाए फुसलाए लइके आई नहीं, और हम मना किया करें, मना किया करें कि ना चोराव, लेकिन मानी नाई। नहीं जीजी, हम कुछ नहीं कहेन है, ये मैं उकसा के लेके आई, चलो जीजी, चलो जीजी, का नाम है, ओ बड़की जीजी मैं यहाँ गोभी उखाड़े। हाँ, हमें झूठे फंसावत हूँ। तो रह जा भतार काटो, राई हमरे साथे, तो हमार बुराई करत हूँ कि हमें बचावे चाहिए। अब हम जितना पाई थी उतना मजा तू ले लियो। अरे दोनों जनी का आदत ना छूटी, हाँ? क्यों उस कम ना आई है चोटिनिया लोग। आज जब पकड़ के बरवा ऐंठ ऐंठ के मारब तोहरे का, तब समझ में आई कि चोरी चमारी का हुआ था, कि कितना मेहनत से भर्ती लगाए बनाए रहत है। अरे